दीदी। का? सुबह सुबह तोहें काम करे के चाहे, तू ई कुल मेकअप करत हऊ? अच्छा, अच्छा छोटका, त अब तू बतउबो कि हमका सुबेरे सुबेरे का करे के बा ना? तू हमार का हऊ जौन हम तोहर बात मानी? और जौन जाई तोहसे पूछे, तोहसे ऑर्डर लेई, हमें का का करे के बा? तहार देवरानी है। देवरानी हऊ, देवर जेठानी के हुकुम चलावे के चाहे, तोहका ना आई। तो कौन से तू हमार का लागत हू जौन तारीफ से खाना बनाई, हमहू न बनाउब। अरे हम तोहर जेठानी है, बड़ जेठानी है, तो हमार खाना ना बनाउबू? नाही, ना बनाउब। काहे ना बनइबू? तू हाथ ना बटउतू। अरे हाथ ना बटाई तो एकर का मतलब? घर के बड़ जेठानी थई ना, खेते कियारी करत है, तू घर तो हम अकेले खाना ना बनाउब। काहे ना बनउबू? खइये 10 जने, बनाई अकेले? हाँ, तू अकेले ही बनावा, तू अकेले ही बनावा खाना, तू घर के छोट बहू हऊ। खाई लू तो बताऊ। इतना तोहर गुमान बा, जा तू, फिर देखी थे तोहका हम। तोहर सबके ना आज अधिक एको टुक्का रोटी न मिले, जा। इनकर इतनी औकात, हम आधी टुक्की रोटी न दे, अब्बे हम तोहका बतावत है।